जय श्री राम जय हनुमान संकट मोचन निवारण, जय श्री राम जय हनुमान संकट मोचन निवारण, जय श्री राम जय हनुमान संकट मोचन निवारण। एक बूँद तेल सार सब लाया, सुख वै सब सिधाया, बिना बर दंड कराया, श्वेत पद्म आसन ध्याया, ब्रह्मा शिव शंकर। श्यामां पातु सरस्वती भगवती, निःशेष ओम श्री परमात्मा, श्री परमात्मा। जय हिंद, जय भारत। आप सबका स्वागत है। मैं राम नरेश आपसे निवेदन करता हूँ, चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। सत्य के साथ, सनातन के साथ, धर्म के साथ, विचार के साथ, विवेक के साथ, बुद्धि के साथ, विश्वास के साथ, परंपरा के साथ, विरासत के साथ, अपनों के साथ, परायों के साथ, संस्कृति के साथ, सभ्यता के साथ, संस्कार के साथ, पूर्वजों के साथ और आने वाले कल के साथ हम लोग प्रत्यक्ष परोक्ष रूप से खड़े रहें। हम रहें या ना रहें, धर्म रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, सत्य रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, सनातन रहनी चाहिए। जिसकी संस्कृति खत्म हो जाती है, वो आदमी खत्म हो जाता है। इसीलिए हम लोगों को कहीं ना कहीं संस्कृति, सभ्यता, संस्कार को बचा के रखना है, जीवन को खत्म कर देना है। कोई बात नहीं। जय श्री राम। शुरू करते हैं आज हम लोग श्री रामचरित मानस के बाल कांड के दोहा, एक दोहा, बाल कांड की दोहा जो है हम लोग एक, सॉरी, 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 बाल कांड की दोहा पाठ को हम लोग शुरू करेंगे, 14 से शुरू करेंगे, सॉरी, ठीक है, 14 से शुरू करेंगे, जहाँ तक हुआ 3-4-5 मिनट का पाठ करेंगे डेली। शुरू करते हैं हम लोग। अति अपार जे सरित बरा, जो नृप सेतु कराई, चढ़ि पीपलहि कै परम लघु, बिनु श्रम पारहि जाई। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ चिर बिहारी। एहि प्रकार बल मनीष दिखाई, करहु रघुपति कथा सुहाई। व्यास आदि कवि पुंगव नाना, तिन सादर हरि सुजस बखाना। चरण कमल बंदहु तिन केरे, पुरबहु सकल मनोरथ मेरे। कलि के कविन करहु परणामा, जिनके जिन बरने रघुपति गुण ग्रामा। जो प्राकृत कवि परम सयाने, भाषा जिन हरि चरित्र बखाने। भये जे अहज होयहि आगे, प्रणबहु सबहि कपट सब त्यागे। होहु प्रसन्न देहि बरदानु, साधु समाज भणित सनमानु। जो प्रबंध बुध नहीं आदरही, जो श्रम बादि बाल कवि करही। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ बिहारी। कीरति भणित भूप भली सोई, सुर सरि सम सब कह हित होई। राम सुकीरति भणित भदेसा, असमंजस अस मोहि अंधेसा। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ चिर बिहारी। तुमरी कृपा सुलभ सो मोरे, सियनि सुहावनि टाट पटोरे। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ चिर बिहारी। सरल कवित कीरति विमला, सोई आदरहि सुजान। सहज बैर बिसराए रिपु, जो सुनि करहि बखान। जो न होई बिनु विमल मति, मोहि मति बल अति थोर। करहु कृपा हरि जस कहूँ, पुनि पुनि करहु निहोर। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ बिहारी। कवि गोविंद रघुपति चरित मानस मंजू मराल। बाल विनय सुनि सुरुचि लखी, मो पर होहु कृपाल। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। बंदो बिनु पद कंज रामायण, जेहि निरमय निरमय। सखर सुकोमल मंजू दोष रहित दूषण सहित। बंदहु चारित वेद भव बारिध बोहित सरिस। जिनहि न सपने खेद बरनत रघुबर बिसद जसु। बंदो विधि पद रेणु भव सागर जेहि किन्ह जहु। संत सुधा शशि धेनु प्रगटे खल विष बारुनि। विबुध विप्र बुध ग्रह चरणा, बंदु करहु कर जोरी। होई प्रसन्न पुर बहु सकला, मंजू मनोरथ मोरी। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ श्री बिहारी। इस प्रकार से हम लोग का पाठ 14 पूर्ण हुआ। आप सबों को बहुत बहुत धन्यवाद। जय हो श्री हरि, जय हो श्री हरि, जय हो श्री हरि।